जौन लड़के के बाप है, तो खुदे मेहरारू भगा के लाया है यार, एक की। कहो, केकरे हियाँ करे है? भगत ही है यार उन्हें। कौन साला हमरे खिलाफ बता दी? अरे माई, नइकी हियाँ दुअरवा पहुड़ब जरूरी रहन का? चार आदमी जौन आटे आवत जात, तहाँ देखिए तो हमार नाक कटे की रहे। तो का सुनाए ना। हमका लागत यार अपने गौना में क्यों लाया हाँ? तोहरे काके त लाया हाँ? का होता रे? चुप, चुप, चुप। साले ना भाई, उठाव दो यार, ठोक दिए, निपुर जाबे, बता देता है। मूड खराब करे यहाँ। रात में तोहार बहिन न सोवे दे, साले दिन में तू न सोवे दे। ज्यादा ना बोला ना, हम दीदी से बता दे। का बता देबे? रात में मारी तो एक लात, बेटे से नीचे गिर गए हैं, तब नहीं चलाया। का लो लो, का लो लो, हैं? चुप, चुप। साले, तोहार बाप महतारी का बियाह कइ देहन तोहरे बहिनी के हमरे साथे जिंदगी में ठेका उठाई, ओकरे साथे तू बोनस में मिल गया हा हमका। कुछ कहे का? अरे श्रीमती, तोहका के का कह सकत है? हाँ, कुछ कहबो न करे, ठीक बा? हने ले कुल्हरी। का करी? ये कुल्हरिया से का सारे के मार दी का? मारे के ना कहती, चला जा जंगले लकड़ी काट के लेके आवा। और का रहिन गया है हमारे जिंदगी में? सब दिन जौन आटइ लकड़ी काटी, और ये कहती तोहार धोती छाटी, ये हमरे जिंदगी के लक्ष्य है बस। उठा, अच्छा जा। जात ही। जीजा, हमहू चलब। कहाँ तू जाबे? वहीं तोरे सथवा कतो लिया, वैसो ना जाता, हमहू चलबे बस। अरे तोका हुआँ ना जाए, हुआँ बहुत बड़ा बड़ा शेर रहत हन, शेर। हमका लिया चला, हम जाबे बस। अरे तो गोड़वा का पटकतिया? हम चलबे तोरे साथे। ओका साले लिया चलते ही वही समझ में आए। एक काम कर, चल। हाँ, चला। ए, तो है भाई, तनी रुको तो। का भैया? हमका भगत के घरे जाए के रहा है। भगत हिया? हाँ। का काम है? उनका बेटवा की सरकारी नौकरी करत ना। हाँ, करत तो। उन्हीं बेटौना से यार अपने सढ़ुआइन की शादी करते ही ना। कहो भैया, तोहार सढ़ुआइनिया का करत है? अरे, उहो सरकारी मास्टर ही है। तो भगतवा अच्छा मुर्गा फांसे से कुछ भी होइए, शादी न होए दे। का सोचत है भैया? कुछ ना यार भैया, देखा भाई, अब वही कहबे कि कहा था, हाँ? नहीं, का बात है बतावा। देखा भाई, आजकल ना आदमी अपने दुखे से ज्यादा दूसरे के सुखे से परेशान रहत। ये तो बात सही कहा था भाई। हाँ, एक जान ला भाई, मैटर ऐसा है भाई, बात आए है तो कह देत ही, बाकी जानता है आजकल केउ कुछ बतावे ना चाहत। ना है। का बात की बताइए? बात ऐसे है, आवा बैठा फिर इत्मीनान से बताइन दी, आवा। चला। बैठा भाईवा। जानता है भाईवा? ना है तो बतावा। आजकल भाई देखा शादी बियाह बहुत मुश्किल से तय हो। ई कावा करता है? जो हेरत रहे है। हमरे जुआ ना पड़ा है, हेरत है। फालतू दिमाग ना खराब करे। आजकल शादी बियाह बहुत मुश्किल से तय होत भाई, ओहमा भेड़ ना पहुँचे के चाही। ना, ई बहुत गंदी आदत है, हमहू पता है। हाँ भाई, हमका खुद ही ना पसंद है, लेकिन भाई देखा, एक ही बात यह है, कहत भाई बताए दी, नहीं तो ना बताई। ना है भाई, बताए दे का बात यह है। ये बरे की राह चलतो इंसान का हम आप मेहमान मानी। सही है। तब केहू के गड्ढा में ना गिरावे के चाही। हाँ। बात ऐसे नहीं है यार, जौन भगत, हाँ, वो यार भगाए के दूसर मेहरारू लाए रहन, वो दूसर जात यार। दूसर मेहरारू? और का यार, और तो और। एक बात बहुत तगड़ी है भावा, भाई कहबे कहत है, लेकिन कहब ना। ना है भाई, जानता बताई दे। उनका ही जौन बेटौना बा। हाँ, जौन सरकारी नौकरी करते हैं। हाँ, हाँ, उहै, उहै। हाँ। यार, जौन भगाए के मेहरारू ना लाए रहेन, हाँ। उही के यार लड़किया आटे ओकर लाई के आए रही। ए यार। अब देखा भाई, पूछे बात बता दीन है, बाकी सब चीज केउ बतावत तो ना। तब यार शादी करे ला ना है ना फिर भाई। अब भाई देखा, कई सकत है भाई, देखा हम जौन हमरे लाए रहन, हम आपका सेवा पानी कई दीन। यह बारे कि आप देखा हमरे पास आएन, हमसे पूछेन, नहीं तो हम का करे बतउबे करी। अच्छा, तोहार नाम का है? हमार भैया गोरेलाल। तबे यह करिए तो है। अरे तो यार, करिया से का मतलब? अही तो गोरेलाल यार, नाम हमार गोरेलाल है। अच्छा भाई, पहले बताए दे, नहीं तो हमरे सड़वन की जिंदगी बेकार हो जात। अब भाई कहबे भाई, कहा तहा। का बाटे यार, बतउबे? असल में जौन लड़िकवा बा, वो भाई पियत है बहुत। पियत है? हाँ, इतना पी लेत है कि नाला में गिर जात है। लेकिन भाई, यह एक खासियत है लौंडा के अंदर, केउ जानत ना अबे तक हमरे सिवाय। हाँ। हाँ, अब और तो और। हाँ। लड़कवा ना, जैसे भाई गाँव में चोरी ओरी होत है, हाँ। तो भाई, केउ ओका लिखौते नाहीं। हाँ। लेकिन भाई साहब, चोर एक नंबर के है। चोरी करत है? अब देखा भाई, कहे वाली बात ना, हम कहत ना चोरी करत है। हाँ। लेकिन भाई देखा, बात आए तो बता देत ही बस। अच्छा बाबा, तू गड्ढा में गिरे से पहले हमका बचाए ले। अबे, ए, ये का करता है? ये का करता था यार? अरे नहीं, हवा खोलत यहाँ तू। निकल गया छुर्र से, सुर्र से। अरे पगला, ये हमारा सारा यार, भैया का बताई, ये भयंकर ससुर कहूँ। ओए, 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 ओए। पागल है का यार ये? थोड़ा दिमागवा से मोट बुद्धि है। चल दी भैया, गोरेलाल जानते हैं। हाँ भैया, देखा, करे को कई लिहा बियाहवा, कौनो दिक्कत ना, लड़का एक नंबर का है भाई, लड़का में कमी कौनो ना है ना, बशर्ते यह है कि कबो कबार जी गांजा पी के लुंडिया जात। ना भाई, अच्छा बा, हमका तू पहले बताए दे, हमका यहाँ शादी ना करे के है। चला ठीक है भैया, कौनो बात ना है ना, जा सकत है ना। या भगत, अब करा अपने बेटवा बियाह। एक गाँव के इंसान बेकार आवे त हमका फंसाए देहे रहे ना आज। ओ का हुआ है गाँव के इंसान कहा था? वैसे हवा यहाँ रे गाँव सब बेकार है। के है बेकार यार, गाँव सब ठीक है यार। अब बता, अपने सड़वाइन करे हम रिश्ता देखे। हाँ। अब जौन लड़के के बाप है, अब खुदे मेहरारू भगा के लाया है यार एक की। कहो केकरे खिया करे? भगत हियाँ यार उन्हें। कौन साला हमरे खिलाफ बता दिस? और कुछ तो ना सुना? और सुनबे, जौन मेहररुआ भगा के लाए है ना, हाँ। वही के लड़कियो बा, भगत लड़कियो ना बा। अरे यार, के कहत रहनी हमरे गाँव में? ओ नहीं, गोरेलाल। बा, बहुत अच्छा इंसान रहा, जाना हमका पहले न बताए दिहिस, नहीं तो फंस जाइत हम। चला ठीक है, तू जा भाई। करे गोरेलाल, तो हमरे बारे में कहत रहा रे। रुका, तोका बतावत ही। एको ना ले जब बने। और रहो साले साहब, आज तुमका जंगल में हम लड्डू खिलाएंगे, लड्डू। सही में जीजा? अरे टेंशन ना ले यार, तोरे जीजा इतना गड़बड़ इंसान थोड़ी है यार। मैं सही कहा था जीजा। ये बता साले साहब। हाँ जीजा। तोका जंगल में डर ना लागत? नाही, हमका ना लागत। हाँ, ना लागे। ई बताओ, हाँ। दिशा का ज्ञान है तोहका? हाँ जीजा, हाँ। तब तो फिर यार बहुत बढ़िया है, लड्डू यहीं मिली तुमका, जान लो। सही जीजा? हाँ। पाँच खावा, पाँच। ना, पाँच ना, हम 10 ठी खवाउब यार, टेंशन लेकिन ना लेव भाई। ठीक है जीजा, ठीक। हाँ, चलो। एक बात यह है जीजा। का? ताकत और दिमाग तोरे भरपूर है। हाँ। पर तू शकल से कमजोर है। का बा शकल में बे? ये थोड़ के करिया है। हाँ, साला डाल दिया बेटवा मुहना वाला डुइया भाई खाऊ करे रे। फिर एक काम कर। का? यहीं पे तुम खड़ा रहो। हाँ। लेकिन जंगल में शेर बहुत हैं, बता देत हैं। हम ठीक है, जब देखब न तोका बुलाइ लेब। हाँ, हमका बुला ला, हम लकड़ी काट के चट से आवत ही। ठीक है, यहीं बैठी। हाँ, यहीं पर। अब सरऊ मजा पउबा, इहे तोहका छोड़ के जाब हम। आज हम पांच लड्डू खावे, एक, दो, तीन। जीजा, ए जीजा, हम डरा गए। जीजा। करे, ए छोटकी के अम्मी। अरे माई, नइकी हियाँ दुअरवा पहुड़ब जरूरी रहन का? चार आदमी जौन आटे आवत जात, तहाँ देखिए त हमार नाक कटे की रहे। एतना गहरी नींद में सोई गई हमारी नइकी। अरे राम हो, एकरे तो बुखार एतना तेज है। अरे चल अंदर, गोड़ हाथ मींज देई हम कहत ही। तो का सुनाए ना। अरे साले नइके हियाँ कब में तब आइ गए? जीजा लड्डू। अरे लड्डू के मारा गोली तोहका जंगल में छोड़। तू काहे मारत बाटे का? कुछ ना है, का मारत ही बतावतिया। इनका हुआँ जंगल में हम हेरत ही का निकम में हियाँ चला आइन। ये तो कहन हमका जीजा में भुलवाए देन है। हम भुलवा दे? भुलवाए ना है? अरे चला, वह फालतू वाला इल्जाम ना लगावा करा हरदम, समझू कि नाहीं? का भैया? हैं? सही सही बताया। पता ना कहाँ छोड़ के चला गए रहन, पूछा इनसे। कहाँ हम छोड़ के गए रहे हैं? तुम तो कहा यहीं बैठा रहा, हम आवत है लड्डू लेके। हाँ, तो अब जाते हैं लड्डू लावे, समझे कि ना, यहीं रहे। अरे गोरे ललवा, जितने तू करिया बाटू, उतने साले पिछाल करत हूँ। ए भगत, कालर पर से हाथ हटा दा, ना निकालब दोइनाल, मार देब गोली। कहाँ बा तोरे दोइनाल, कहाँ बा? फिर झूठ बोलू तू, हैं? कवन झूठ बोलता यार, बाबा हमरे प्लास्टिक वाली दइ गा हाँ। प्लास्टिक वाले से हमका मारबू तू, हैं? अरे तो यार, मारत तो है यहाँ। ई बताओ तो, हमरे संग देखवा रहत रहे हमरे बेटौना का, तो का कहे उनसे तो? हम दूसर मेहरारू भगा के ला बाटे, हैं? भगा के ला मेहरारू? अरे यार भगत, बतिया तो सुनबा यार, मारत ह धड़ा धड़ा। बताओ। अरे यार भगत भाई, भाई कहबा कि कहत ह? नहीं तो कह दे, कह दे। हमका लागत यार अपने गौना में केउ लाया हाँ। तोहरे काके त लाया हाँ। कहू हमरे काका लाया, हमका पता ही ना आया। तोका कहाँ से पता रहे जब तू पैदा ना भा रहू, तो तोका पता रहे? का मारा पिया तू हमका मारे? हमरे बियाह ना करबो, हमरे बेटवा को। ओए, हमरे बेटवा को बियाह ना करबो। ओए। दिमाग ना खराब करे भगत। खराब करी, बियाह कैसे तो ना करवायो? अरे हम ना करवाए, कहा था तो। वोट डाल तो हम जान ले भाई। ए भगत, भगत। हाँ। अरे यार भाई छोड़ यार, पियास लागे, झगड़ा कर। चल पानी पी ले तो लड़ाओ। रे भगत।